मालिक, मालिक! का है सरजू? मालिक, हमार हिसाब कइ दिया जाए, हम छठ पूजा पे घरे जाबे। मजदूरन क ये कहानी है, कहूँ धान काटे भगिहैं, कहूँ नवरातम पे कहिहैं हम घरे जाब। देखा मालिक, हम यही के ताईं नवरातम मनाए गएन, हम सोचेन कि छठी पूजा पे जाबे घरे। आज ना, 2 दिन बाद हिसाब कराए लेहो, पैसा अबहीं ना आए ना। जात ही, 2 दिन बाद आई थी। ये मजदूरे घरे चला जइहैं तो एक महीना बाद देखाए परिहैं, तब तक चाहे हियाँ हमार काम बंद होइ जाए। इनका हिसाब करब ना, आज बिहान, आज बिहान करब, छठ पूजा पार होइ जाए तो का जाबे करिहैं। जाई आपन कुछ काम देखी। कहिया से हम सोचत रहेन कि छठी पूजा पे अबकी घरे जाबे, लागत है जाए भी न पउबे, मलिकवा ससुर पैसवा ही न दे। कल बुलाए हैं, कल जाई तो पता लागे, न देइहैं तो फिर इनके काम पे हम देखाए न परब। अगर हमरे मौका पैसा न दीन और घरे न जाए पाएन छठी पूजा पे, तो हम इनके काम करब न। ला थोर के आराम कइ ली तो फिर जाई। सोई जात ही, सबेरे जाई तो अपन हिसाब कराई थी। ये हमका का जानी का होइ गा, हमरे निंदिये नाय लागत है। ई छठ पूजा मा घरे जाए के खुशी मा है, हमरे नींद नाय लागत है। थोड़ी देर देखी, 3-4 बजत है, अब्बे सबेर होइ जाए, फिर जाइत हम हिसाब कराए के गाड़ी बैठ जाइत। नहीं, जल्दी जल्दी खाना वाना बनाए ली, तो फिर जाई, नहीं देर लागे, 8 बजे ड्यूटियो पे जाए के रहत है। आज अगर पैसा न दें और ज्यादा बोले तो आज हम काम छोड़ के चला आउबे। जब हमें कमाए खाए का है तो वही काम है, बहुत काम है। जाई खाना बना ली तो जाई फिर। 2 दिन बाद कहे रहेन, आज 2 दिन बीत गा, अब्बे तुरंते फाट परे। मालिक, मालिक! आई गया फिर। मालिक, आज हमार हिसाब कइ दिया, हमें पैसा दे दिया, हमें बहुत जरूरी है, हमें घरे जाब जरूरी है। का बताई सरजू तुहैं हम, मलवा जौन है, उ बहरवा गबई ना है बा, बिकाबई ना है बा, पैसवा कहाँ से दे दी? पैसवा अबहीं ना होइ पावा है। हम कुछु ना जानित, हमका पैसा चाही बस। पैसा का पेड़ पे फरा है, जौन तुहैं तूर के दे दी? जब मलवा बहरवा जाए, बिकाए, तबे तो देबे। आज अगर पैसा न देहा, हिसाब न करेव, तो हम ऐसे ही तो चला जात ही छठी पूजा पे घरे पे, हुआं से लौटे तो तोहरे कामे पे ना उबे। या 10,000 हमरे लगे है, दे दियत ही, और जैसे छठी पूजा बीत जाए, दूसरे तीसरे दिन वापस चला आयो। लिया 10,000 यह ले लिए, और छठी पूजा के दूसरे तीसरे दिन बैठ के चला आया। बहुत अच्छा भा मालिक, पैसा जौन दे द्या, अब घरा चला जा, हमार छठी पूजा बढ़िया से पार होइ जाए, देखाई को पाई जाबे। अच्छा जा, नहीं देर होइ जाए। और याद रहे, चला आए जल्दी। छोटुआ के लगा फोनो कइके देखित, तत्काल वाली सीटिया कराए देत है तो जल्दी पहुँच जाइत। अब उसके जाए के पड़े तो हमें बहुत देर होइ जाए। यह ससुर घंटी जाती है, फोन उठाते ही नहीं। Hello, hello. हाँ छोटू, सब ठीक ठाक है? हाँ भैया, सब ठीक है। तत्काल में देखा, हमार सीटिया हुआ तो कराए दिया। ठीक है भैया, देखित ही। ऐसे होल्ड पे रह, देख के हम बतावत ही। तत्काल कराए देइहैं तो हम जल्दी घर पहुँच जाबे, ना स्टेशन पर जाब तो वहीं नंबर लगावे के पड़े। हाँ भैया। हाँ छोटू, बताओ का भा? सीट तत्काल ना होइ पाए। ये का कहत हा छोटू तू? सब सीटिया बुक होइ गया है। हे राम हो, घरो न जाए पउबे। चला ठीक है, रखा, फिर जाता स्टेशन में देखब। सीटिया ना खाली है, छठिया पूजा सब मनई अपने अपने घरे के भाग के जात होए। जाई स्टेशन में भी देखी फिर। बड़ी भीड़ है, धक्का मुक्का कइके निकरि आएन, अब चलते ही बैठ जाब, अब पहुँच जाब अपने घरे। पहुँच गएन घरे, लागत रहा कि हम घरे जाए न पउबे। झगड़ा लड़ाई इतना करेन, अब ससुरऊ पैसा ना दियत रहे तो का करी? ई लागत है सरजुआ आए आवत है। फोनवा करे रहा कलिया, कहत रहा अम्मा की छठी पूजा प अउबे, कैसे पूजा हुअत हमहू देखब। अम्मा। आइ गए बेटवा, भले चला आया। अरे अम्मा, आवे में बड़ी परेशानी होइ गई। मालिक ससुर से पैसा मांगेन, पैसा ही नाहीं दियत रहे, तो बहुत झगड़ा लड़ाई करेन तो फिर पैसा पाए। अम्मा, पैसा पाई गई, अब छठी माई के पूजा तो बढ़िया धूमधाम से, खूब खुशी से मनावा जाए। हाँ बेटवा, ये हमहू सोचत रहन कि आइ जा तो छठी मैया के खूब धूमधाम से पूजा पाठ करा जाए सबही मिलके।